का हो डॉक्टर साहब, रामलीला देखे आए हैं का हमरे गउँवा मा आज? आला वाला लइके आए हैं रामलीला देखे का? का भइया घिसियावन, तू रामलीला देखा आए है का? देखात ना है, कहाँ खड़ा है एकदम अरिया? देखाते ना है तू। हाँ डॉक्टर साहब, हमहू रामलीला देखे आही। हम कहेन चली देखी रामलीलवा कैसन हुअत बाटे, तो चला आएन हमहू आज रामलीलवा देखे। ठीक बा भइया घिसियावन, हम कहेन अलवा अलवा लेहे चली, देखत है राम वाम कैसन बाण चलावत है, अगर केहू के दिल पे लाग जाए तो कम से कम ट्रीटमेंट तो कइ दियब हम, यही लिए आला वाला लइके आए ही पूरा व्यवस्था के साथ अपने, और नाहीं आज तो रावण मारे जइहें जौन मेल बाण चलती बा देखत है। अरे डॉक्टर साहब, तुमका इहो इतना ना पता बा, अगर जब बाण चले दिल पे लागे तो का वहीं बचिहैं रावण, उन तो मरिन जइहैं, तो काहे तू ट्रीटमेंट करबा? अरे भइया घिसियावन, तब के तब देखा जाए, मान लिया सांस वांस चलतीन रहे तब बचाए लेबे, और नाहीं तू तो जे आए बाय धरती पे तो एक दिन जाबे करे, जब अत्याचार करिन ससुरऊ तब नाहीं जानिन ही। चला ठीक बा डॉक्टर साहब, बढ़िया करे है, तोहार काम बढ़िया बाटे, जनता सेवा में लाग रहा, आगे दुर्गा माई की कृपा से बहुत तरक्की करबा तू, दुर्गा माई की कृपा तोरे ऊपर बनी रहा डॉक्टर साहब। अरे घिसियावन भइया, लेकिन भिड़िया तंचू बढ़तिन नाहीं ना, बतावा अगर अइसन रहे तो कैसन काम चले? अरे डॉक्टर साहब, देखा उहै दुई जने वह देखात है, लागत बा आवत है दुइनो परानी हुए। अब अइसन धीरे धीरे भीड़ बढ़े, देखा उहै डॉक्टर साहब। सुनत है हो, चली आज जाई काली चौरवा, रामलीला हुअत बा, दुर्गा माई बैठी हैं, जाई हमहू रामलीला देखि आई थोरी के। अरे नाटो, ज्यादा बोलबू अब्बा तुमका उठाई पटक दिया, मरी जाबू। बिना रामलीला देखे न चले तोहार, हाँ? अरे यार, तू तो जब हम पूछी त हमका लई जाए ताए कहूँ, वैसन जरी जात है। का रामलीला देखे जाए देबा? जब कहा थे जाई थोरी एक घंटा देख आई काली चौरवा रामलीला हुअत बा, तो मार जर के एकदम जैसन जान पड़त बा, कोयला होई जाबा। अरे रामलीला देखे न जाबू तो का न चले तोहार, वही बिना दुबराई जात है यू। आय, नाटो। अरे जाई, आजे देखि आई, कलिहाँ धनुष टूट रही, आज सीता स्वयंवर, सीता के बियाह होए, जाई कम से कम सीता हमार सहेली रही, उनके बियाहवे देखि आई। और का हुआ तुमसे कहा थे कि हुआ 4 घंटा रहा, 1 घंटा उनके बियाहवा देख के चली आओ। अरे नाटो, कलूटो, तू न जाबू का सीता बियाहवे ना होए तोरे बिना? बतावा। चलब हमहू तोरे साथे अगर तू जाबू तो, नाहीं त अकेले जाए न देब तुमका हम। अरे तू हरदम शक करत हमरे ऊपर, तू जानत होबा कि वहीं बियाह कइके हमहू न रहि जाई, वही मारा सोचत होबा कि हमहू चली तोरे सथवा। हरदम में तो शक करत है तू, कहूँ जाए ना देत्या, चाहे रिश्तेदारी में नौता परे, चाहे कहूँ कुछ होए, जाए ना देत्या। अरे बस तुमका अकेले ना जाए बाय तो ना जाए बाय, बस समझ लियो, नाहीं त मारब तोहरे इतनी लाठी टूटे तोहरे ऊपरा ना कि उठ बैठ ना पउबो तू। बस जवन कही उहे उतना करते नाटी, जाइस ना। अरे तुका भगवती धरे उछिंदी काटू, मर जाए यहीं, ना जाबे। लिया, चला यहीं बैठा, यहीं महू बैठब। भगवती काटू अगर कहूँ गया तो तोहार बताई था, हैया काटू। हाँ ठीक बाटे, जाए के नाय ना रामलीला देखे, ना जाब हमहू, कहूँ ना जाब कहियो। देखा बहिनी लोग, इका उछिंदी काटे, भगवती काटे, हमें रामलीलो देखे ना जात बा, जाए दियत बाटे। कम से कम जाई, आज हमरे सीता सहेली के स्वयंवर हुए, जाई देखि आई, विदा कइ दी तो उनका, नाहीं तब 1 साल के बाद अइहैं फिर। चला ठीक बाटे, नाटो तुमका चली थई, सीता के स्वयंवर देखियो सिर्फ। बस, अगर सीता के बियाह होई जाए, तुरंते चली आयो, नाहीं जान लियो ठीक ना पड़े फिर तोहार। देखियो बहिनी, भगवती काटा उहे कमवा करत है। अरे बताइउ ना वासे कि हम अइसन कहत रहेन, नाहीं कहियो लइके कहूँ जाबो न करे ना। चला लेकिन जल्दी से बस सीता स्वयंवर देख के चली आयो, ठीक बा? और हुआँ हम ज्यादा देर तक रुकब ना, बलावे के ना पड़े, बस बियाह कराई चली आयो तुरंत। चली बहिनी, देख आई कम से कम सीता स्वयंवरवे का हमियान बाटे। चली बस सीता स्वयंवरवे देख ली, बियाहवा होई जाए, बस तुरंते चली अउबे, फिर बिहान के बिहान देखा जाए। ठीक बा दीदी बहिनी। भैया, ऐसी मज़ेदार वीडियो देखने के लिए हमारे सत्या चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। भैया लोग, दीदी लोग, हमारे सत्या चैनल को सब्सक्राइब करें और ऐसी मज़ेदार वीडियो रोज़ देखने के लिए बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।